छोटी, ए छोटी, छोटी, जल्दी आवा। का भा दीदी? अरे, आज आवत हन हमरे बेटवा के देखे बिना। अच्छा। हाँ, बहुत बड़े घराना क हन, राज मल्होत्रा के इकलौती बेटी है, यूएस में रहत है, उही लाए अपने बेटवा के शादी सेट करे है। त जाए के बीना उना से कहि देना, खूब बढ़िया खाना पीना बनावे, तोहू बनवाइल बढ़िया से ना। ठीक बा। हाँ, कौनो भी चीज का कमी न रहे, चाहे पनीर चिल्ली बनवाए दे, मिक्स वेज, दाल चावल और भट्ठी मीट बनाए दे, उनका सबके ज्यादा पसंद बा, बाटी चोखा, हर चीज बनवाए दे ना। ई का होए? कौनो भी चीज के कमी ना होई पावेला, धनिया उनिया बा डलवाए दू बढ़िया से ना। ठीक बा है। हाँ, जा। ख्याल रखा जाऊ, टेस्ट में कौनो कमी ना होए और तीखा कम रहे, वो सब विदेशी हैं, ज्यादा स्पाइसेस ना खात जाते हैं। कहाँ गा हमार बेटा? छते पे सोवा होई रूमे में। बेटा, ए बेटा। का मम्मी? ऊ बेटवा कहत रहे फटाफट जाए के डेयरी पे से 5 किलो पनीर ले आवा। 5 किलो पनीर? हाँ, 10 लीटर दूध ले आवा, कोल्ड कॉफी बने, और ओकरे बाद हेजलनट बनवाई दिहा अच्छे से, काहे के कि अमेरिका से आवत हन कुछ लोग तोहका देखै। तोहका पता बा बेटवा, राज घराना क बहू लियावत अही है तोहे बिना सुंदरी, जवन की विदेश में रहत है। यहीं आए, यहीं का तौर तरीका, हर चीज जाने, तोरे संगे कितना प्यार से रहे। अउ हम हमेशा ही चाहत रहे अपने एकलौते बेटवा बिना राजकुमारी लेके आई। हम जानता ही राज मल्होत्रा के बिटिया कौनो राजकुमारी से कम थोड़ी ना होए। लेकिन मम्मी, हमसे पूछू हमरे दिल क बात? बिना हमरे मर्जी के कैसे तू केहू के बुलाए सकत हो? अरे, हमें अपने बेटवा पूरा भरोसा बाटई कि अपने महतारी कहे पे उ ना ना करे ना बेटवा, सही कहे कि नाई? लेकिन मम्मी, हम पायल से प्यार करी थे। पायल से? हाँ मम्मी, तबई कहत है तू हमसे पूछू नाई, तबई बुलाए दू मेहमान। उहे पायल ना, अपने नौकरानी के जेठानी के बिटिया? हाँ मम्मी। अरे बेटवा, तू पागल हो गल होइए, पक्का मजाक करत होबा तू, हमका पता बा। नाहीं, हम सही कहत हई। तो एक बार हमसे पूछ ले चाहत रहा ना, केहू के बुलावत हऊ त हम बताई, तोहे ना कौनो दिक्कत रहत त। बेटवा देखा, मजाक जिन कर, अप्रैल आई गवा त अप्रैल फूल जिन बनवा हमका। हम सही कहत हई मम्मी। बहुत प्यार करी। ई क्या कहत है बेटवा? अब हम कवन मुँह देखउबई? हम राज मल्होत्रा कह चुकी हई, उ सबे विदेश से आवत हन प्राइवेट जेट लेके आपन, उनकर सबको कितना हमरे वजह से नुकसान हो जाए। और काऊ बाटे, काऊ वही दुई कौड़ी के लड़की में तू देख ली है। अरे जब जिंदगी में कुछ करा ना तो कम से कम कुछ तो सोचे होता बेटवा। हमेशा तो हमका दुखइ पहुँचाए है, कम से कम हमरे मन का पतोह तो ले ले होता। हमरे बारे में कभो सोचा कि तोरे महतारी कैसन बहू चाहे? खैर, ओकर तोहे कहाँ फिकर होए, तोहे ते के पत्नी चाहे। अब मम्मी, हम ओके कह चुका है। कह चुका है, का होत है? जबान दे दे है। बियाह त नाई भा बनाबा, अब मना कई सकत, मना कई दे। हम बहुत प्यार करी थे उनसे। मतलब महतारी से कौनो मतलब नाई तोहका? मम्मी, तोहे ही बताए हऊ ना, अगर आज तोरे लगे दुई शर्त रखब, या त महतारी या त तोहार पायल। बात खत्म। इतना मस्त का रानी हार बनवाए हई, राज मल्होत्रा के बिटिया के पहिनाए देबे, तोनहू का याद रखी। ओइसे सोचत ही ऐसन ऐसन चार ठे बनवाई, पूरा 2 किलो सोना चढ़उबे। और ओइसे हमार बेटवा हमें थोड़ी न नहियाई दे, कह दे हई भल भई से, अब हाँ आए, कहे, "मम्मा, पायल के लात मारत ही, तोरे लगे अउबई हम।" हमें विश्वास नाई होत, हमरे बेटवा बिन इतना बड़ा रिश्ता आई बा। का भा छोटका, खाना वाना के तैयारी होता? एकदम तैयारी होता दीदी। कहत ही न छोटका, दूध वगैरह अबे जिन तैयारी कराऊ। काहे? अरे अबे थोड़ा कंफ्यूजन बा। अपने बेटवा के लगे कहे, हम कहे तोहई बिदा लड़की वाले देखे आवत हन, त कहत हन, "मम्मा, हम उनसे प्यार करी थे पायल से, जौन नौकरानी जेठानी बिटिया है, जनते ही हऊ।" हाँ। त हम कहे कि उनकर कितनी औकात तोहरे सामने, अब हमार सबका लगभग हमें लगा था 20, 25, 30 करोड़ का इनकम हवई, और उनकर तो मंगती नहीं, उनसे शादी के आपन स्टेटस देख जात है, शादी करे जात मनई त। हम कौने लेवल पे है, कौने लेवल पे शादी करी, उनकर का औकात आयल पायल का है कि नाई? हाँ। तो ओकरे बाद हम मैं कहत हन कि हम उनसे कह चुका है, वादा दे चुका है। हम कहे, "तू या तो मम्मी चूज करा या तो पायल के।" तोहे का लागत है छोटका, हमार बेटवा त हमइन के चूज करे ना? बताओ, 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 हमइन के करे ना? अगर पायल के चूज कर लेहन तब? ई कैसे बोलू तू? कैसे पायल के चूज कर लेही? हमार संस्कार दिया हुआ हवई, हमार बेटवा हवई। अगर कर लेहन तब का होए? तब का होए, घरे से, जमीन जायदाद से कुली से बेदखल कइ देब। भुलाइ जाब हमार औलाद है। बेदखल कर देई। चला ठीक बा, जात है उन्हें समझाइब। अरे बाप रे बाप, जवन हम इतना दिन से सोचत रहे नाई कइ पाए, आज बड़की दीदी उ कइ के देखावत आइन है। सही कहा बा, सब्र का फल मीठा होत है। उनके एक्कै बेटवा बा है, उन्हीं कुल लेही जमीन जायदाद। हमरे तो बेटवा बिटिया नाई है। जब उनका बेदखल कर देही घरे से, ती पूरा हमार और उनकर हट जाए, आधा आधा। चलत है खूब चढ़ाई बढ़ाई। अरे पायल, तू काहे समझे के कोशिश नाई करत हऊ? काउ समझे के कोशिश करी, काउ तू कहत है, बतावा? अरे अब हम अइसन जगह खड़ा ही ना कि आगे कुआं बा, पीछे खाई। त का करी, तू अपने मम्मी से पूछ के हमसे प्यार करे रहा का? मम्मी से पूछ के तो नाई कहे रहे, लेकिन तोहे जबान दे दे। लड़किया लोग का इहे रहत है, जब आवे के होए, चुम्मा चाटी करे के होए, लेके सोवे के होए, तब ना अपने मम्मी से पूछ के अइहीं। जब शादी के बात आए, तब औकात दिखाई देइहीं कि मम्मी नाई मानत अहिन, रिलीजन हमार अलग बा, जात अलग बा, तभी आई जाए बीच में। जब हमसे प्यार करे रहा, बड़ा बड़ा वादा करे रहा, तोहे हम अपने घरे की बनाउब, ऊ बनाउब, तब कहाँ गए? तब मम्मी नाई आई रहीन? देखा पायल, हम आज तक तोहरो कोनो बात नाई काटे है, लेकिन हम अपने मम्मी के छाँव में पला बढ़ा है, अब कैसे उन्हें का समझाए, हमरे समझे में ना आवत। देखा जान, हम तोहार एक बात न मनबै, तू हमसे शादी करब त करब, हम शादी करब त तोहसे करब, नहीं त हम आपन जान दे देब। रख। देखा बेटवा, हम तोहार चाची है, हम तो जानत ही न तोरे ऊपर का बीतत है, तोहार मम्मी नाई समझ पावत हईन। अब अम्मा हम का करी? चाची, हम पायल के जबान दे दे हई, और मम्मी के कहनाम बाटे, केहू कुछ कह दे तो ओके करे चाहे, जबान के बहुत वैल्यू होत है चाची। ओई तो सिखाए हैं नी कुल, हमरो पीछे ऐसे भवा राम हो के उस बिछड़ी है, हमें पता बा है ना, उ तो नाई समझत ही न। तू शादी कइ ले, जाना तो हम मम्मी आज नाई कल तो मानिन जइही, तोहे पाले पोसे हैं, खियाए पियाए हैं, का त्याग देही का? अब मम्मी पैसा देखत हईन, मम्मी के दिल देखे चाहे, पायल कितनी अच्छी लड़की हो। हाँ, तब का ना, ऐसन प्यार बार बार ना मिले, जाना कि नाय? अपने प्यार के ठुकराए नाय जाते, शादी कइ ले तू। हम शादी कइ लेब चाची, लेकिन तू वादा कर कि मम्मी के मनाई लेबू। हम मनाई लेबै, हम वादा करत है, मनाई लेब। ठीक बा चाची, तब हम पायल से शादी कइ लेब। कइ ले बेटवा, कइ ले। और तोहरे ऊपर भरोसा बा चाची। हाँ, पूरा भरोसा रखा हमरे ऊपर, हम तो मनाइन लेबै। ठीक बा। चला ठीक बा, हम जात है, काम उम देखत है। जा चाची। दीदी। हाँ छोटी, बोला। हम तो उन्हें बहुत समझाए। हाँ, तोहे समझावे के पड़े न होए, हमका पता बा। हमार बेटवा कहे होए, हम पायल से शादी न करब, तबे हम मनोतरा जी कह दे, आवा तू। नाही दीदी, तू गलत सोचत हऊ। ओ कहे ना, हमार मम्मी मरे या जिए, लेकिन हम शादी पायल से करब। पायल बिदा हम मर जाब, जहर खाए लेबै, माहुर खाए लेबै, पायल के नाई छोड़ सकते नोन। नाही छोटका, ई सच नाही है। अरे दीदी, हम सच बोलत हई, हम बहुत समझाए, हम कहे कि तोहार मम्मी प्यारी हन कि पायल, कहथन पायल, बस पायल। उनके जुबान पे वही नाम बा है, पायल, पायल, पायल। दीदी, जौन वादा कर रहू, याद होए ने? तू चिंता मत करा, मम्मी आज ना काल मानिन जइहीं। अरे, ई कुल का होवे बेटवा? ए, एक मिनट, खबरदार से, तोहार इतनी औकात नाई बा कि तू हमार गोड़ धइ के आशीर्वाद लेबू हमसी। समझू? कइ लिहे ना अपने मन का। आखिरकार महतारी तोहरे लिए आप धूल होइ गई। जवन महतारी तोहका पालेस, पोसेस, इतना बड़ा करेस, उही महतारी का आज तू चार कौड़ी के लड़की बिना ठुकराई दिहे। जाए दे दीदी, अपना। अरे तू शांत रह। जाए दे, जाए दे, जाए दे करे हऊ। कैसे जाए देई? याद करे उ दिन, दूध न रहे तबो मम्मी पियब, मम्मी पियब करे रहे, मम्मी नचवावई। आज तू मम्मी भुलाए गया। शर्म तो तोहका आवे चाहे, समझू, जवन समझाए नाई पाऊ। तोहरे अइसन औरत का घर बसइही? सत्यानाशिन हउ, सत्यानाशिन। देख लिहू दुनो जने जा, आज हम मोहारे प खड़ी होके तोहे सबके आशीर्वाद देत ही, न भोगत जाया दुनो जने त कहा। कौनो आशीर्वाद हमें देक जरूरत नाई बा। और हाँ, यही घरे में से अबहई का अबहई निकल जात जाई से। और जे केहू भी यही घरे का तोहार सबका शकल सूरत देखे, हम ओकर शकल न देखब, इतना ध्यान रख। अबहई का अबहई निकल जात जा हमरे घरे से। ऐसन मत करो मम्मी। कह दे ना निकल जात जा, त निकल जात जा। एक मौका हमें और दे दे। एक्कौ मौका न देबई, महतारी कहे क हक खोए दे है। आज के बाद अपने ई गंदी जुबान से हमार नाम जिन लीहे। चल रे। जाए, तू अपन दिल छोटा मत कर, माई है ना, आज नहीं काल तो मानी लेही। चल। हम सोचे ना रहे कि तोहें ऐसन घरे में उतारब। कोनो बात नहीं, हम तोहरे खातिर तो मड़ही में भी रह सकित है। तू हमरे नाते अपन महल एस घर छोड़ दीहा। आखिरकार तोहार आधा अंग है, तोहार अर्धांगिनी ही हम। यह प्यार देख के तो हम तोसे शादी किहे। चाची हमार कहें कि हम कुल सही कइ देब, लेकिन आज ओनहु बदलि गई। कोनो बात नहीं मम्मी, आज ना काल तो तोहें अपनउबे करिहीं। आखिरकार तोहार मम्मी हइन ओन, तोहें पाल पोस के इतना बड़ी करे हइन है, और हम उनके घरे में रही है, उनकर दिल देखे है, बहुत बड़ा उनकर दिल बाटे है। बस थोड़ा गुस्सा हउए है, जल्दिए शांत होइ जाए। चला ठीक बा, जा तब कपड़ा उपड़ा चेंज करे, माला वाला निकाला। ठीक बाटे, आप आराम करें, हम पानी वानी लेके आवत हई। अच्छा। सुना, यहाँ आवा थोड़ा। आवत है। का बा? किचन में कुछ राशन वासन नाय बाटे है, कुछ लियाए देता तो बनाए देइत। मान ला गैस नाय बाटे, हम चूल्हा पे बनाए लेब, तो राशन पानी थोड़ा लियाए दे। चलो ठीक बा, जात है, अब देखब कतौ काम धंधा कुछ करब तबे दुई पैसा मिले ना। हाँ, उ तो बात सही बाटे है। देखा थोड़ा जल्दी करा, शाम भी होइ गयो बाटे ज्यादा। तू टेंशन मत ला, थोड़ा सा आराम करा, हम जात है कतौ गाँव में काम वाम कइके, फिर तुहें बिना कुछ लेके आवत है तब बनाओ। ठीक बाटे। ठीक। तब तक साफ सफाई कइ लेई बढ़िया से। चला जना मार्केट से अच्छे शॉपिंग कई लेत गई है, गाड़ी भेजवा के पूरा सामान मंगवाई लू अच्छे। अरे दीदी, जवन औलाद तोहे त्याग देहे, सो का बिदा तू आज रोवत हऊ? महतारी कलेजा ना छोटका, हम अपने औलाद के अपने आँखी से ऐसे कैसे देख सकीत? जवन औलाद हमार उठ के एक गिलास पानी तक ना लेत रहा, उ आज अपने कोमल कोमल हाथ से ईंटा ढोवत। हम कैसे बर्दाश्त करी? बर्दाश्त करा दीदी, बस देखावा बिदा ए कुल करत हन, जानो कि ना, जौने तू 1 करोड़ रुपया दे दो ना, मुहे पैसा दे दे। ऐसन कबहू नाहीं होइ सकता। हम एक चवन्नी न देई उनका, तू 1 करोड़ का बात करत हऊ। चला। चला। का भा दीदी? का बताई छोटका, अपने बेटवा कैसे देख ले, अब का बताई का भवा। त का भवा, देख लूहू त पायल के नाते ईंटा गारा करत हन, बतावा। अपन सबकर कितना नाम खराब होता है ये उन्हीं की वजह से। सब देखत है का कहे, कहे उन्हीं के बेटवा हन, फलाने के बेटवा हन, फलाने के बेटवा हन है। इतना बड़े घरे में रहत रहे ना, जाके ईंटा गारा करत हन, केकरे नाते? पायल के नाते, एके लड़की के नाते अपन माई बाप त्याग देहेन। वही तो ना, सब कहे सक्सेना के बेटवा हन, सक्सेना के बेटवा हन, ई कुल करत हन। हमरे लगे कितना फोन आई गवा, का बा अपने बेटवा के भगाए उगाए दे हऊ का? हम कहे नाही, ऐसे ही वो अपने दम पे खड़ा होई चाहता, कुछ करे चाहता। अब कैसे दुनिया के सच्चाई बताई देई कि घर से आज निकल ना काल तो पता चलबे करे सबके दीदी। हाँ छोटका, उ तो पता चलबे करे, लेकिन हमें बहुत तकलीफ अंदर ही अंदर होता। भल बहन से हम कसम खाए ले रहे, अपने बेटवा घरे से निकाल दे, भगाए दे। कौने काम का बा इतना बड़ा घर, जमीन जायदाद, आज हमरे लगे इतना पैसा बा, लेकिन कौने काम को पैसा, जब हम अपने औलादे के निकाल देहे त। अंदर ही अंदर हम तोहे बताई नाहीं पावत हई, हमका इतनी तकलीफ होता, इतनी तकलीफ होता, का बताई। जवन लड़किया हमेशा मम्मा, मम्मा, यहीं रहू छै, वहीं रहू छै, हमें वो हर जगह आजो देखात रहत है। ऐसन लागत हवा डाइनिंग टेबल पे बैठ के आपन उ सैलेड खाता। यही बेटा बैठ के दीदी तू त्यागे रहो अपने बेटवा के। हाँ, उ तो जनता ही है, हम त्यागे रहे, गुस्से गुस्से में बोल देहे, बहुत बड़ी गलती थोड़ी कई देहे बा बेचारा। सदिये भर कई लेस, कवन पहाड़ तोड़ देस, आज तक अपने माई बाप थोड़ी न इज्जत डुबाए बा। हमका बहुत बुरा लागत है, सोचत है का चली जाई अपने बेट नाही दीदी, गाँव देश का कहे, जब लइके अबू नौकरानी के बिटिया त बताओ का करत रहिन उन? बहुत तकलीफ होत। हमार लड़किया ये दाल चावल नाई खात रहा, हमेशा सैलेड खात रहा, ब्रोकली खाए, प्रोटीन पे ध्यान दे, मसल्स बनावत रहा। वही गवा, वही पता ना ओका नून और रोटी नसीब होत होई कि नहीं। बहुत अच्छे से खात होइहीं, करत हन त खात रहन। छोटका, हमें बहुत तकलीफ होता। हम ई कहत हई, हम अपने बेटवा के लगे जाए त नाई सकती, हम अपने बेटवा के कुछ दई त नाई सकती, लेकिन भेजवाए त सकित है। हमरे बेटवा के लगे जा, 10 किलो सेब दई दे, 5 लीटर दूध दई दे, पनीर भेजवाए दे, अंडा कैरेट भेजवाए दे, प्रोटीन पाउडर भेजवाए दे, और 4-5 लाख। तू झुकी जाबू, तू झुकी जाबू, वो नाई आ सकते न। तो जिन बताऊ ना महतारी भेजे बा, जिन बताऊ, उनकरे घरे के मुहारे के धई चली आवा, लड़के हमार पाई जाई, कम से कम सुखी से त रहे हमार बेटउआ। 4-5 लाख तोहे रुपये देते ही ले जाऊ, उनकरे मुहारे के धई चली आवा। ऐसे दे लागत, ते तो कुल दई देइहीं। नाही दीदी, ऐसे ना कर, और केहू आए वाला ले हंसता। अब कहाँ रहथिन, वो तो हमें नहीं पता बा, आई है, के बताई हम यहाँ रहथिन, वहाँ रहथिन। खैर छोड़ा, एक कप चाय ले आऊ तू, हमार मूड़ पिराए लागता। ठीक बा दीदी, लेहे आवत है। कब से देख रहा हूँ, काम नहीं हो रहा है, ऐसा काम होगा? हाँ, ये हाथ से भरोगे? फरसा उरसा लेके फटाफट काम करना चाहिए। ऐसा काम होगा इतना ढीले? करत हई साहब। क्या करत हई? और पैसे के टाइम बोलोगे पैसा दो, ऐसा काम करोगे कैसा पैसा मिलेगा? अगर तुमसे काम नहीं हो रहा है तो भाई चले जाओ, सीधी बात बोल रहा हूँ, दूसरे मजदूर आ जाएंगे। तुमसे ही बात कर रहा हूँ, कब से देख रहा हूँ ये गिट्टी पे ही अटके हुए हो। फरसा लेके भरो, जल्दी जल्दी हो जाएगा। अभी बालू का वो काम करना है, ईटा का काम करना है। फरसो साहब बझा रहा। क्या फरसा साहब बझा रहेगा? काम नहीं मिलेगा तो सर, सर काम दे दो सर, हाथ जोड़ोगे, पैर पड़ोगे, गरीब हूँ सर, और ये ऐसा काम करोगे? हाँ, तुम लोगों को तो काम देना ही पाप है। करत है साहब। पैसा ही देना है तो मैं किसी और को दे दूंगा, हमको काम से मतलब है, कोई भी करे। नहीं साहब, करत है। हाँ तो जल्दी जल्दी करो। तू हमसे का कहे रहा कि जात है गाँव में काम करे, और तू बाहरे जाए के ईटा गारा करत है, इतना बड़ा झूठ। तो का भा? का भा? तू इतना बड़े घराना से होए के ईटा गारा करत है, बहुत अच्छा लगत है का? कुल छोड़ा, तू चला हमरे घरे। अब दो रोटी खाए बिना मेहनत त करही परेला। हला, सब चीज लिया है, दाल चावल लिया है, डाल दा। हम कुछ ना बनाए, तोहे काली काम पे ना जाए के बा। तू डॉक्टर बना, अपन सपना पूरा करा बस। डॉक्टर? हाँ। डॉक्टर हम कैसे बनब? कैसे काहे ना बनबा? तू इतना पढ़ाई लिखाई करे है, इतना अच्छे से बा है, इतना बड़े घराने से है, सब तोरे मम्मी की वजह से तोहू जानत है, तू काहे ना बन जाबा डॉक्टर? बहुत पैसा लागे। पैसा के टेंशन तू बिल्कुल मत करा, हम रात भर सिलाई करब, दिन भर घरे में झाड़ू पोछा करब, लेकिन तू अपन सपना पूरा करा। चलो ठीक बा। ई का? कुछ ना, एके पकड़ा बेच के, अबे तू अपने पढ़ाई बिन कापी किताब जौन हो सके इतने में ले लो, उसके बाद हम तोहे पैसा और दे देबई। हम आजे इस काम में जाब, कुछ ना है, हम कुछ ना सुनब तोहार, बस। ई तोहार सुहाग है, रखा एके अपने लगे। हमरे लगे आज चैन बा, हम एके बेच देब। ठीक बाटे है, जौन तोहे अच्छा लगे, लेकिन हाँ, हमार बात ध्यान दिहा, तोहे डॉक्टर बनई बा तो बनई बा। चल ठीक बा, तू खनवा बनावा, पहिले हम खाई लेई भवानी, कबहीं डॉक्टर बन जाई। नहीं, हम बनावत ही खाना। हाँ, तब जा बनावा। नमस्ते, हम आदर्श सक्सेना और आज हम जौने पद पे बाही, ओमन पूरा हाथ हमरे पत्नी के बाटे। कहा नाई गवा बाटे कि एक सक्सेसफुल आदमी के पीछे एक महिला का हाथ होता, तो हमरे पत्नी के हाथ बाटे हमरे पीछे। ए रात भर जग के सिलाई किहिन, घरे दुआरे जाए के सबके बर्तन माजिन, झाड़ू किहिन, पोछा किहिन, और आज हम डॉक्टर बन के बैठा है, तो इनकरे बदौलत बैठा है। जी नाही, आज जवन कुछ भी है ना, अपने मम्मी की वजह से है। हम तो अपने पत्नी होए के फर्ज अदा करे हई है। अगर इनकर मम्मी शादी के दिना इनके घरे से बहरे न करे होतिन, तो इनके इनकरे अंदर का हुनर न पता चलतई। और हाँ, अब मम्मी के हम नमस्ते करत ही कि आप इनकरे जैसन बेटवा पैदा करे है न, और हम बहुत खुश नसीब है कि इनकरे नइया पति हमें मिलेन। आज हमरे सबके पास धन दौलत, गाड़ी बंगला सब कुछ बाटे है, बस एक चीज के कमी बाटे है कि हमें हमरे सास ससुर का प्यार नाय मिल पाएस, उनकर सबके आशीर्वाद नाय मिल पाएस। चुप होइ जा दीदी, चुप होइ जा। हम बहुत गलत समझ ले अपने पायल के, कितना ना हमार पतोह है ना। वो आपन नाई हइन त नाई हइन। देखो न छोटका का कहे सा, ओकरे लगे धन दौलत शोहरत कुल बा, बस हमरे आशीर्वाद बिना हमार लड़के तरसत है। अब छोटका चली, अब अपने आप के हम रोक नहीं पावत है, अब हमें जाए के पड़े। नाही दीदी, तू जिन जा। शांत रह छोटका, जब देखा तब हर चीज में तू ई जिन करा, ऊ जिन करा। सबसे बड़ी डाइन तो तू हो। हम आज अपने बेटवा के लगे जाए के रहबई, हम अपने बेटवा के पैदा करे हई, हमार औलाद हवई। नान करा कितनी बड़ी बड़ी गलती करत रहा, पूरा मोहल्ले खिलौना तोड़ तोड़ आवे, झगड़ा सुनी, सबके गाली सुनी। आज अपने बेटवा का हम एक गलती नाहीं सुन सकित, सह सकित, इतनी बड़ी गलती नाहीं कइ देब हमार बेटवा कि हम ओका त्याग देई। हम आज के आज जाब अपने लाल के अपने करेजा से लगाउब। तू चलबू कि हम जाई? श्यामलाल, गाड़ी निकाला, जल्दी निकाला गाड़ी। चली देखी, पैसा वैसा तो नाहीं देत हिन है, देखी हमहू केतना देत हिन, केतना नाहीं। बाप रे बाप, हमहू से बढ़िया मकान हमार बेटवा बनवाए बा। हे या देखा, लैंप लगवाए हन हमार राजा बेटा। अरे देखा, एको महले से कम नाई न। या देखा, कितनी अच्छी अच्छी हमार बेटवा खिड़की लगाए बा। अरे बाप रे बाप, डॉक्टर आदर्श सक्सेना, यही रूमवा हमरे बेटउआ का। चला छोटका, आवा। खोलिही ने, टेस में होई, टेस में। चल लाउड चली दीदी। कैसे ना खोलिही? हमार बेटा आया, खोले तो हइये, डॉक्टर इतना बड़ा हवे, थोड़ा बीच देख। अरे हमार लाल, अरे हमार बेटवा, कहाँ रहा राजा तू इतना दिन? हमार लाल कितना दुबराई गया ना। देखा, देखा, महतारी खाते खात ना रहा, कितना दुबराई गया। मम्मी, तोरे हाथ के दाल चावल बहुत याद आवत है। हम आ जाई तो बने खियउबे बेटवा, दाल चावल घी नाई के खियउबे राजा बेटा के। जब तू खियावत रहू तब हम प्रोटीन के पीछे भागत रहे, लेकिन अब हमरे समझ में आवत है। देख रे देख, उहै हमार बेटा उहै, देख कैसे तई कही दे। पायल, मम्मी आई बा। अरे खुश रह पतोहू, गोड़ जिन रखा रानी, आवा तू गले लगा हमार बेटा। कितना नाई तू हमार पतोहू हऊ, लक्ष्मी जैसन पतोहू का हम गलत समझ ले, हमका माफ कइ दे दुलहिन। मम्मी, हमें माफ करे बिना मत निर्भर करा। तू तो हमार महतारी समान हऊ ना। बेटवा, माफ कइ दे, इतनी बड़ी गलती होइ गया। चलो ठीक बा, रहा दे, चल खाए। बचपन में इतना तू खिलौना मांगत रहा, ऐसन कौनो दुकान नाई रहा जौने से हम तोही महंगा महंगा खिलौना नाई देवाई पाए, लेकिन आज तू एक मेहरारू के मांगा हम नाई देवाई पाए। माफ कइ दे बेटा। अरे हमार राजा बेटा। देख, देख, हमार बेटउआ उहै ही हवै, ई हमार संस्कार हवै। देख के छोटकी, हमार बेटवा बदला नाई बा। तई कहत रहे बदल के बा, ना दे, हमार बेटवा देख कितना अच्छा बा। मम्मी, रोवा मत। चुप, चुप। अरे हमार बेटा, बेटवा हम तोसे इतना दिन दूर कैसे रहे? चुप रह। हम तोहे कैसे बताई? नाई देखा जात रहा, यहीं आते तो ईंटा ढोवत रहा। हमसे नाई देखा जात रहा बेटवा। कइ दे रानी। चुप रहा मम्मी, आवा अंदर चला। कितना शांत रहा। जब देखा तब पता तो बेटवा का कहत रहीन। जाए मम्मी। कहत रहीन हम गए उनसे बात करे, वो कहत हन हम मम्मी के अपने भूल जाबे, ई ऊ। नाहीं मम्मी, चाची कहत रही हम मम्मी के तोरे पटाई लेबे, तू चाहे जैसे बियाह कइले, कोनो दिक्कत नाहीं बा। देखा भाग गई ना, ये तो चाहता ही नहीं इन माई बेटवा बिगाड़ कराई देई, लालची कतौ के। मम्मी, अब बाहर में खड़ी रहबू, अपने सेवा के मौका ना देबू हमें? तू सबे हमरे संगे चलत जा। पहले आवा। भले इतना बड़ा घर दुआर बनवाए लेत गया, अच्छा बा बेटवा, लेकिन वही हर कोने तोहार याद आवत है हमका। बेटवा चला तू हमरे संगे घरे। जरूर चला मम्मी तोरे घर, लेकिन आवत पहले। हाँ। रो रो के का हालत बनाए ले हऊ।